पिलुआ रे, पिलुआ, ए पिलुआ, कहाँ है सारे, कहाँ है? बताओ, बताओ पिलुआ कहाँ है? का भे गजोधर, का भे, का भे, का भे, काहे चिल्लात बाटे? निकर सार पिलुआ, निकर, निकर, निकर। आज तुहें हम ई हकिये से एतना मार मार देब, हाँ, कि तुहें अस्पताल जाए के पड़ी। एका तू समझ लिहो, हाँ, आज दोबारा फिर केहू छेड़बो नहीं सरऊ। अरे का भे गजोधर बाबा, का भे, काहे रिसियात हो रे? ठंडा हो जाओ, ठंडा हो जाओ। का भे, पिलुआ का किहिस? अरे जानत हो, जानत हो, का बताई, हाँ? मना बढ़ाए बाटो, मना बढ़ाए बाटो, हाँ? हथवा गोड़वा टूट जाई जब, तब समझ में आई कि का है, हाँ? वो राह चलंतू लड़की के छेड़िहैं, हाँ? सीटी मरिहैं सरऊ, सीटी मरिहैं, हाँ? अरे का भे, का भे, बताओ, बतिया बताओ, हाँ? का भे? अरे सार, हाँ, एतना हरामखोर होइ गए, एतना हरामखोर होइ गए है कि हम तोसे का बताई हो, हाँ, का बताई दी, हाँ। ई सार जौन है, राही में लड़की छेड़त है, हमार साली जात रही, ओकर हाथ पकड़ ली सारा, हाँ, जब होई जेकर होई तेका ऐसे छेड़ दी। अरे राम राम, पिल्लुओ नहीं, कलुओ रहा, कलुओ। हे, हे चाची, हमार नाव ना लियो तनिको, बता दी थे, हम रहे नाई। हाँ, और हम ई कुल चोरी वोरी नाई करी थे, जान लियो। हाँ, हम करी थे तो सीना जोरी करी थे। हम सीटी उटी बजाए वाला हाथ वाथ नाई पकड़े, हम सीधे पकड़ ली थे, उठाई ली थे, एका जान लियो। हाँ, ई कुल काम नाई करी थे, हम केहू डराई चोराई नाई, ई हाकी वाकी लाए बाटिन। हाँ, हाकी वाकी लाइन। ला तो पिस्तुलिया, ला, ला तो, ला तो भैया पिस्तुलिया, ला तो पिलुआ, ला तो। आ जाओ, एनहू का जानी है, हाँ। ये दहिजरू पूत, हम्मे ना डरवाया। हाँ, बंदूक का हम्मे ना धमकी दिया। एक का केस करब, पुलिस थाना जाबो बान्हि के। ले आओ, ले आओ, ले आओ, अब हम इन्हें लठिया ले आओ, इन्हें तूर के बहाई दे दहिजरू पूते के। हे चाची, बहुत तहार थाना देखे हैं ना पुलिस, हाँ, देखते बाटेन, हाँ। हमें चौकिया पे के नहीं पहचानत है, सब हमरे घर आवत है, हाँ, सब हमसे राय लेत है, गाँव में काव करे के, सब हमें थाना वाले हमसे राय लेती ना, हमें पैसो देती, हाँ। अपनी साली को संभाल के नहीं रखते हो और उसके बाद हमको कहते हो कि हम हाथ पकड़ लिए हैं, हाँ? वो हम ऐसे हम जा रहे थे, बगल से वो जा रही थी, हाँ? हाथ लड़ गया होगा, हाँ? तो आप कह रहे हो कि हम पकड़ लिए हैं, हाँ? बताइए, बताइए, कैसा गलत बोल रहे हैं ये? ये दहिजरू पूत, दहिजरू पूत चोरकट्टा, हम अपने बहिन का रखा संभार के, हाँ? तू अब सही संभार के रहो, काहे अब जौने दिने चक्कर में पड़ी हो, तो जानत हो, वरहन नाई, वही मुरीद कई देब तुहें भगवती माई लई जाए, तू नास होई जाओ भंगी। हे पेरई, एका जाने रहो, संभाल लिहो अपने नतियन के, नाई तो अब की अगर हमरे चक्कर में मिल गई तो इन्हें हम बहुत पेलब, एका जाने रहो। जुबनिया संभार के बोलो, न आगे चाचा, न काका, न कुछू, हाँ? सीधे हमार नाव पहले ही लेत हो, तू भी ना जनतो, हाँ? अरे हमार दिमकवा सरक गए ना, तो सही में हम बताई, जैसे हमार नौआ बाटे वैसे हम कमो करब। हम तुहें अब्बे गजोधर, अब्बे तुहें हम एतना पेलब, एतना पेलब, हाँ, कि हमरे पेले तुहें रोवाई ना आई। एक बात तू जान लिहो, एका समझे लिहो। हे दहिजरू पूत, एनसे गजोधर से ना बतियाओ, तू हमसे बतवाओ, पहले ही हमसे बतवाओ। हाँ, तू का कहा है उन्हें पहले बारी हम तुहें ऐसन चक्कर में ना आई, तोरे छींक ना आई दहिजरू पूत। ए गजोधर, अपने मेहरारू तनका संभाल ल्या, नाई तो अब्बे बहुते बुरा होई जाई। काव समझाई दी, काव समझाई दी, हाँ? तहार नतिया जौन है, हथवा पकड़त है और ऊपर से तू सीना जोरी किए हो, हाँ? हाँ? चलो हो, चलो, चलो पुलिस केस करी थे। अरे ये बाबा, पुलिस केस होइ जाई तो गड़बड़ाई जाई। हाँ, तनका अपने ठंड बोलो, रहाई दो, गलतिया हमरे रहा, हम तनका, हमें सुन्नर लाग गए रही और नीक लाग गए रही। हाँ, जींस वाली रही तो हम हथवा पकड़ लिहन। हाँ, तनिका जौन है, रफा दफा करो, बात ना बढ़ाओ। देखो, गुस्सा हमरे लाग गए रहा, हाँ? तू गांव घरी के संभ्रांत व्यक्ति हो, गजोधर बाबा, हाँ? तू ऐसे हाकी लेके आई गो रे, हमसे शिकायत किहे होतो, हाँ? कि कलुआ और पिलुआ ई हरकत कीसे, तो हम सारन के बांध के ही खंभा मारी तोहरे सामने। लेकिन तू सीधे आई के दुआरे पे चढ़ गया, हाँ, उल्टा सीधा कहे लाग्यो, आरी बगली वाली देखे लागिन, हाँ, तो हमरो कुछ मान सम्मान है कि नाई है, हाँ? लेकिन ई है कि इन्हन के सारन के हम बांध के अब मारब और आप जाओ, हाँ, और कोनो दुनिया भर के परपंच ना करो और बेइज्जतिया लड़कियों के होई जाई, सब दुनिया जानी कि हाँ, यह लड़किया के कलुआ पिलुआ जौन है, छेड़िन है, तो घर द्वार के लड़की होए, वो हमार बिटिया समान है और ओकर बेइज्जती ना करो और जाओ चुपाई मार के, आइंदा से ये लोग वह राही जइहें वह टोला, तो हम सरऊ के, हमें खाली फोन कइ दियो, बताइ दियो, सारन के बांध के मारब, हाँ, और जौन भी गलती करिहैं, हाँ, उ क्षम्य नाई रही। तो अब बाबा जाओ और माफी दे दियो, कौनो बात नाई है। चला ठीक है पेलई बाबू, समझाए देहन कि हम जाइत बा, अबकी तो नाई कुछ करित है, हाँ, नाई तो अगर अबकी चक्कर में हमरे पड़ जइहैं, हाँ, तो हम कुछ अनिष्ट कइ देबे इनके लोग के साथे, ई जान लिहैं। वहीं हाथ गोड़ बांध के मारे लागब और केउ कामे ना आई, हाँ, दोबारा अइसन काम ना करिहैं।